अरे एसओ साहब, बस 10 मिनट का टाइम दियो, बप्पा साइकिल लेके चला गए है अलगे, आवे बस तुरंत आइत है। वैसे अकेल कटवे में गवो में, लेकिन जा नाहीं पइबो, मैं आज बताइ दीत हम। कहाँ जात हो वर्दी वर्दी पहने? अरे एसओ साहब बुलाए हैं, तो गिरफ्तारी करे का, तो गवो में जानी नाहीं पावत है। अरे तो पतोहिया का नाहीं आवत है? आ नाहीं आवत हाँ, है। फोन किहा रहे। हम अबहीं ना भेज पाई बप्पा। अब फोन किहा रहे, हाँ, हाँ, भर लेने की आओ, ले जाओ बाबू। ये बताओ, मने अबहीं कई दिन, 7 दिन भवा है, आधा तो हम ड्यूटी में ही निभाए दीत है। एक तो थाने पाने दुनिया मामला हुआ था, चौकीदार है, तुम्हें गाँव गाँव बतावे पड़ा था, पता तब था। कोई तोहार जिम्मेदार ना है, तू ड्यूटी करो कि घर के ड्यूटी करो। अब जब फोन किहा रहे, हम कहना आओ ले जाओ बाबू, आवत हैं अब्बे। तब आओ। क्या चक्कर, हमसे कम से कम सलाह तो ले लेते बप्पा। अब सलाह का ले ली, मने वही दुई पठौनी तुमसे सलाह लेके तो हम पठाई। बड़ा सरियारी खाओ, तोहार बप्पा हम होई कि तू हमार बप्पा हो? अच्छा ठीक है, कह दियो हमें। नहीं, तू हवलदार हो गया तो तोरे बहुत बुद्धि हो गए। हवलदार ना बप्पा, चौकीदार हैं, जिंदगी में पढ़े लिखे होते तो कुछ जान पाते हो। अरे हवलदार जा चौकीदार, गोबरा कहाँ हो? कहूँ होई, खेलत खात होई कहूँ। अब रुको तोहरे, आवत है, कितना देर में आ जाई? अब्बे कहा रहे के आई थे? हाँ, तो तोहरे आपन देखो भालो, और हम जाई एसओ साहब का कह दी ऊ अपराधी के घर बताए का आई थे। घर वर ना बतावे जाओ। अरे बप्पा, ना ही जाबे तो आवत हम बुढ़ऊ तोहार भेटाए लियो। नौकरिया से हाथ धोए बैठा, 5 मिनट अरे लागी। नौकरिया, बड़ा नौकरिया के ले ली तो हम नौकरिया बहुत सरियारी खाओ। हाँ। तो आएंगे। आएंगे। जय राम। नमस्कार समधी जी। खुश रहो चौकीदार भैया। अरे बैठो। दामाद होई, चौकीदार ना कहो। अच्छा चलो ठीक है, बैठो। खुश ना कहाँ, काव कहाँ, दुख कहाँ रे? ई ना, जैसे दामाद होई तब चौकीदार काहे कह दीन, रिस लाग गओ हमें। तो कुछो नहीं चले भरे। अल्लाह, अल्लाह, जात हो कि नहीं? जाइत है, जाइत है। तो कौन हल्का पाए? ये अपन दुई मौजा हम पाए हैं बगलिया। अच्छा। ये बताओ। हाँ। कि अबहीं पहिल पठौनी जात ही पतवा हमार। हाँ। और तू मोटरसाइकिल से आया हो आना है, यस नाहीं तोहरे इज्जत है हो? इज्जत है भैया। हाँ। इतना लगन क्या हुआ गाड़िया ना मिलत कहूँ। देखो। कहाँ रहे गोबरे? अब यहीं रहे न पे है। जाओ अपने भौजी से कैसे तैयार हो तो। सार घूमत हो, ना तो नौकरी सोकरी कैसे पाइबो? देखो हम पाए गए। काय 3500 रुपया पावत हो भैया? सुन बतिया इसे सुन, 3500 पावे चाहे 5000 पावे। हाँ। जा भौजी से अपने कह दे। हाँ। कि कपड़ा लत्ता पहन के फिट हो जाए। और हाँ। रुको। का? तब तक ला उन्हें ठंडा पानी और 1 घंटा हमें टाइम दियो। नाही टाइम आए मिली। अब ज्यादा वैसे 3500 पावत हो। नाही। हाँ। घर में कुछ काम रहा, चीज गहना रहा, का चुप्पे बताए समझाई दी ना कि कस का उधर के कहाँ जाए खाए। वर्दी में उकुल नाय करा जात है, अंदर का कमरा में नाय जावा जात है, सरकार रोके है। तो वर्दी उतार देब ना। जा बता दे, सरकार जा। का कब रोक दिन हो कि वर्दी पहन के कमरा में ना जाओ? अच्छा जा बाबू, बता आओ जा। ठीक, अब ठीक, ठीक। हाँ। भैया। पैंटिया छटबे ना कि ना तोरे भौजी। ए भैया। नाय का ठीक परत है हुआ। तो बैठो तोरे अपन बतवा कुआ भैंस पनिया के बाद हम आई थे। हाँ ठीक है, देखो भैया हिसाब से। अब सुनाओ, हुआ जायो तो 10 दिन रुकियो बस। हाँ, चली आई, नहीं तो हमार मन लागी ना। हाँ, हाँ, ठीक है। जाने रहे हो। भैया। का सारे, का कचाहिन किया रे? निकरो ये। अच्छा, का भवा? मन ना लेट होत हो, बप्पा बुलावत है। केकर बप्पा बुलावत है? पिताश्री आपन। कह दो पिताश्री ही बैठा रहा, 10 मिनट का टाइम दियो बस। अब बोले हम ना जाबो, हम मरिया ना तो निकरो। ना हम भड़भड़ाए। ये सारे सिर्फ 10 मिनट। हम भैया भड़भड़ाए बप्पा लो। हम का तोरे मुंह मूत मार बप्पा जो कौन निकल के आए तो। खोल ना सारे पल्लवा। तो कितना टाइम आवत हो? 13.5 मिनट लागी ज्यादा ज्यादा। 13.5 मिनट कौन हिसाब हुआ? आई था, आई था, अच्छा, जा सारे, जा। जल्दी आओ। ठीक। समझियो जोन कहे ना? हाँ, समझे, अब जाए दे। हाँ, तो का जाने रहे हो? हाँ, ठीक। हाँ, तब अब जाबो कहाँ? रुकी रहो 13 मिनट। कहाँ रह गए रे, ना आवा? 13.5 मिनट बाद कहीं रहावे का पता नहीं कहाँ रह गए हुआ। 13.5 मिनट? हाँ। कहीं साढ़े कलजुग है, एकदम पक्का कलजुग है। कहीं 13.5 मिनट में हो जाई सिस्टम। सिस्टम नहीं, तैयार हो गई। अब तैयारे करे रहे भैया ना। देर में देर करे कौनो फायदा है, जब जाए ख तब जाए। जाओ, और जल्दी चली आयो। ना रो भैया। अरे तू रहबो सार बंची दुआरा। का बंची दुआर रहब? तब का पकड़े हो जान पर थे कि भागी जात। ना रो भैया, ना रो। हाँ? रोइत ना है उतना आंसू। घुमाओ हो, समधी भाई घुमाओ। तो सीधवा सामानवा तो लइबो लादी ओका पहले। बैगवा गोबरा। अभी नहीं जाना, साढ़े बैग लेके आओ सारे नहीं कहे। का कर रहे हो तू 13.5 मिनट? हम कहते बैगवा लेके आओ, परपंच बाद में की हो। जुआकर है सारे दोनों। कछुआ चौरा। कछुआ चौरा और बैगवा में धरा है, गाड़ी घुमाओ। हाँ। ले भाभी। तब तक कह रहे थे सारे। ये दोनों हरामी सारे जोकर हैं। चल पतोहिया। गोबरे हो। हाँ। कहे ना, तुहूँ जाओ पढ़ लिख लियो, कोनो लायक हो जाओ, 10 रुपया कमाए लागो, तो हवलदार होइ गए। और होके जौन है शादी ब्याह होइ गए। कहाँ रहो भैया? का करी बप्पा, मेहररुआ नाही घरे। हाँ। और मन लागत नाही है। हाँ। तो हम बात कर लिहन, हाँ, ड्यूटी आपन ओवर लगवा लिहन है, बहराइच में। अच्छा, अच्छा। अब हुआँ जाई तो 15-20 दिन बाद आई। हाँ। अब जल्दी जाओ तो नहीं अकलावे है। हियाँ कवन मेर खाना पानी होई? के बनाई खवाई? तो रतिया में करबो भैया? अब दिनों रात ड्यूटी कर भैया। हाँ। का करी? अब जैसे जाओ तो 15 दिन बाद लौट आयो। तो ऐसे और सुन लियो, हम दिन धरे दी थे फोन कइ के, और 15 दिन बाद जाओ ले आयो। ठीक है, तो ये लिए। आपन ड्यूटी निभाए आई। हाँ। हाँ। सैलरिया बढ़ा कि ना, 3500 रही? अरे है रे, बढ़ा है। अब साल तुम्हारे सैलरिया काहे खटका है भाई? बढ़े चाहे घटे, हमसे का मतलब है? 3500 वाला हमें दुख होत है ज्यादा। 3500 ना तो कहूँ 5000 हवलदार पावत है। अच्छा है बप्पा, चलित है। जय हिंद भैया, जय हिंद। जय हिंद। हाँ, चलो। जाए तो बप्पा, हम हूँ तब पढ़े लिखे और का। हाँ, जाओ। ठीक। लाव लगा एक समझे से बताए दी, 15 रोज हो गया पतोहिया पठाई दिया, खाना पानी बड़ा बड़ी तकलीफ है। हेलो। हेलो। जय राम। जय राम भैया, और का हाल है? बहुत बढ़िया है, आपन सुनाओ। ठीक है, हमरो सब, अपने बताओ, और सब का हाल है? सब बढ़िया है। हाँ। कहना छोटकने लड़को के पठाई दी थे, पतोहिया का भेज दियो। नहीं भैया, अब ऐसे कैसे भेज दी? मने आपका पहले दिन ठिकाना धरे के पड़ी, पहले आप अपने बड़के लड़का के भेजो, तब हम भेजब। जेकरे हमार शादी ब्याह है बिटिया के, मने तो बड़का लड़का हमार ड्यूटी करत है, तो बड़का लड़का आई दिन धरे तोहरे हियाँ। अरे भैया, तो ड्यूटी करत है तो घर परिवार का कुछ टाइम दिया जात है कि ड्यूटी ही क्यों करी, तो इनमें सब तो ड्यूटी करत है। नहीं तो हम घर का गार्जियन होए, हम नहीं दिन धरी था। नहीं तो बिना भले धइ लो, लेकिन हम बगैर लड़का तोहरे आए, हम ना भेज पाए भले। हाँ। हाँ। लड़का जाए तब्बे भेजबो? तब्बे भेजबे हम, नहीं तो नाहीं भेजब बाबू, हमरे है, एमे नाहीं चलत है। ठीक है, ठीक है। हाँ। ठीक। पता नहीं कहाँ रह गए, यहाँ का भला। का बप्पा, कहाँ रहो? कहाँ ना आए रहन, फोन लगाए ना हुआ, समझे नवा। हाँ? तो कहन कि ऐसा है गोबरा हमार जात है, पठाई दियो। हाँ। तब कहा था हम नाहीं पठइबे। माने ये कौन बात भवा? कहा था है कि जेकरे शादी ब्याह किहा हन, हाँ। जे आई, तब पठइब, नाहीं, नाहीं पठइब। तब भैया हुआ ड्यूटी बाहर बताए ना मिलान दास का फोन कइ के। हाँ। हाँ कि आओ, आवे मेहरारू लाए घरे कइ जाए, तब हाँ। जहाँ पर ड्यूटी कराए। तब ना हमरे सबका खाना पानी के दी बनाए को? अब वही दिन से हमार गांड मारे हो खूब। हाँ। रोज हम बनाए। वह भौरी लगाओ, वह भाटा, वह भौरी, कै रोज चली? अब का भौरी बताई भाटा। हे भैया, मोटरसाइकिल ले लियो भैया। हाँ रे गोबरा। कितना? 3500 का, अबकी सैलरी जैसे 7000 आइ गए रहा। हाँ। वो पर टाइम लगा दिन तो कहन 3500 का, यह ले ली बप्पा, देखो ठीक ही गड़िया। अरे अब गड़िया घोड़ा तोहे चलावे के ठीक हुए चाहे ना ठीक हो, हम ना जानी। अब ठीक है, 3500 में और का पाए जाओ? अरे बढ़िया कंडीशन में 2002 का हुए ना। तब। अब जान लो एक महीने भैया तो सैलरी लगाए दी हो। अरे बहुत मेहनत से, बहुत जान लो हमार सपना रहा कि अपने हम खुद बादौलत मोटरसाइकिल खरीदब। 3500 का। अब देखो यही भाभी तोरे बैठा लिया, अब देख एकदम उड़त सार, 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 सार। हाँ, एकर राकेट घतवा जियो आवत होई। अरे लेक रहा तो कोनो सरियारी गाड़ी लेते, ओका भंगरवा लिहो गाड़ी का करे? बप्पा, 3500 के घर द्वार ले लेबो। अबे कह दी तो गांड फाट जाई। वाह। देबो, 20,000 देबो, मांगी था उधार। नाहीं, हमरे 20,000 है दिए मेरे। उधार जैसे 20,000 देबो तो तीन होका कुछ अरे, छोड़ो दुनिया, बहुत दिन लाग जाई गोबरे बप्पा, दुनिया के परपंच छोड़ो। जैसे फोन किहन हा तोहरे ससुराल। अच्छा। तो कहन कि गोबर के पठाई दी, ले आवे। हाँ। तब कहा था हम नाहीं पठइबे। अरे ऐसे कैसे ना कहा था कि जेकरे हम बियाह शादी किहा हन, लड़का आई तो पठइब। नाहीं गोबरे जाए ले आवे। नाहीं पठई हैं। हाँ, इतना उनके हिम्मत होइगा। कहत रहे तब। हाँ। तब रुको, हम ही लागे अब जाइत है। हाँ। और उनका लइके अइबे। हाँ। हाँ, चाहे तू दिया लियो। जाओ लेके आओ। हाँ, हम जाइत। जाओ लेके आओ, कहीं जाओ हियाँ। वर्दी उतार दे भैया। तब तू जाओ अपन ड्यूटी करो। ए सार, ससुरारी में जाइत है, वर्दी पहिर के जा, भौकाल रही, तुम्हें कुछ पता है सार? हाँ, जाओ, जाओ, भैया। जाओ, जाओ, वर्दी पहिर के जाओ। कह दो झूठा में इंस्पेक्टर होई। जाए दे बे। अरे, हाँ। सीओ साहब बताइब डायरेक्ट। गंवार आदमी सारन का का पता कि के कौन में। अच्छा जाबो भाई के परपंच करबो यार। स्टरवा, उस्टरवा। स्टरवा का कुल छोड़ो, ना जाते हैं गाँव के आदमी। हाँ। हवलदार स्टार पावत हैं, बड़ा सरियारी खाओ, रहबो के जोजे कहन दो अक्षर पढ़ लिख लियो। बप्पा तोहरो अकेले हवलदार हुए हैं कि चौकीदार हुए? उहाँ चौकीदार हो। जय हिंद। गोदिया में हमके लैला पिया, गोदिया। भैया। हाँ ससुर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आओ, आओ। हाँ, यहाँ कुल धई जात है, बर्तन। और का हाल चाल? सब बढ़िया। तो ई पैदल है का है? अरे, लावत रहे रस्ता में, पता नहीं का होइ गया, स्टार्ट नहीं हुआ। अरे, कब लिहा हुआ गड़िया हो? अरे, लिहन का बहुत मेहनत से लिहन है। हाँ। ये बताओ। हाँ, बोलो। कहत रहो कि हम भेजबे ना करबे, बप्पा फोन लगाए रहे। नहीं, भेजब काहे ना भैया? हाँ। हम बियाह शादी के तो भेजबे ना करबे। हाँ, तो भेज दियो ना, वह आए रहे 15 दिन होइगे, बहुत ओवर होइगा, हमरो मन नाई लागत है घरे। कहाँ ही मलकिन? घर में ही। गोहराई? गोहराओ। दिल लगना, ओ दिल लगना, देखो भैया आइ गए। अरे भैया ना, मर्द होई। अरे तो हमार तो भैया हो। कहाँ रही तू? बैठो। कब आयो तू? अब यह जस्ट उता यहाँ। देखो तोहे कहती मोटरसाइकिल लेके आने, नीक है? हाँ, नीक बा। अभी बैठ के उड़ा जाई। पुरान है बहुत। अरे पुरान से का हुआ था, अपने मेहनत के कमाई से लिया। हाँ। सही बात। चलो तब ठीक है, लेट न लगाओ, चला जाए। सुनो ई। का है? हमरे मन में कुछ विचार आए भैया। कौन विचार? विचार ई आए है कि तू नौकरी पाए हो सरकारी। वो तो हम पाए न, तो जमाना जानत है भाई, गर्व वाली बात है। तोहरे घर में और केउ कमाए वाला नाहीं है? नहीं। नाहीं है ना? हाँ। तो हम ये कहत रहेन कि बाँट लियो। कैसे? अपने बप्पा से, अपने छोटके भैया से। हम बाँटब नाहीं भैया, ई मेहरारू चक्कर में हम बाँटब वाटब नाहीं। तो बप्पा हम ना जाब, सीधी बात। ना जाबो? हाँ, बटबो नहीं तो हम नाहीं जाब, हम नाहीं बना खवाए पाइब सबके। अरे, हमें ना करो भाई कि बहुते बाँट लियो, मने भाई पहली बार आए रही, पहल पठौनी हुए जान लियो। अबहीं ठीक है, अबहीं शौकिया रहा। आज इनसे बाँट वाँट लेबो तो पैसा कौड़ी जौन कमात हो। केतना तोहरे हरामी हो यार, हमें भरत हो बैठा के अपने घरे। यार बहुत बेवकूफ मने ये तो हुआ कहानी हुआ थे तमाम, जब तू रियल में बतावत हो। अब कहानियाँ रियल में सब कहानी बनत हो। कमात हो, अपने भाई के पढ़ाई में लगाई दियत हो। हमें कहते कुछ ले ही नहीं पइबो। अरे तो भैया, जब हम पढ़त रहे तो बप्पा नाहीं लगावत रहे पैसवा। ये बप्पा के लइके चाट नहीं तब। ये बता दियो, बप्पा तुम्हें बहुत पढ़ाई लिखाई। अच्छा, ओका कुल हटाओ, आओ चली घरे। नहीं भैया, ये हमें ना हुई। ना जब तक हमरे जब तक बटबो नहीं, हम ना जाब। हाँ। अब काल का तोरे लड़के बच्चे हो जाए, तो उन्हें कैसे पढ़ेबो भाई, हम 4-5 साल तक लड़के बच्चे का हम सोचे ना, पूछ लो, ये जानत ही। ये तो बात तू कहा तो चलो ठीक है, हाँ। लेकिन उन्हें खातिर कुछ बचा खुचा के रखा जाता कि नहीं? अरे तो बचाए लेब, कमाए लेब, आओ चलिए, चलो ओका कुल हटाओ। हाँ, नहीं, बाँट लियो भैया, तब बिटिया हमार जाई ना तो ना जाई। नहीं, हम जाबे ना करब। अच्छा चलो ठीक है, बाँट लिए बस। अब खुश हो सब? हाँ। अब तो चलबो? हाँ। हाँ ठीक है, चलो बाँट लिए। 8 दिन ना बीते, उससे पहले बाँट लियो। अरे हम बाँट लेब, हाँ। ज्यादा ना बताओ, चलो चल ले। गाड़ी खराब ही, पैदल चले के परी, धक्का दिए के परी, हो जब बनवाई तब फिर ऐसे घूमे। आओ। धक्का दियो जानू, अब आई गयो, अब कौन टेंशन? पूरा रहिया इहे तो करत आई तो बात। गोबरे। जय हिंद भैया। जय हिंद। आइ गई तहार भाभी। भाभी, तू कहा रहे हो, हमरा सथवा वही के ना आए हुआ, ना तो मैं ना चलाओ, तुम भैया का करे जाते? पप्पा ना आए भेजे। पाँव छो अपने भाभी, पाँव छो। पाए लागी। हाँ। जल्दी से हमहू खिलाई भती। वकर नाम ना लिहा सार भाई, हम ना ओकरे प्लानिंग में हन। बकचोदी ना करो। बप्पा। बप्पा पग ना गोहराओ भाई, हम आइत। पिताश्री। ए, का भे रे? आइ गए, आइ गए। गोड़ छो बप्पा का, गोड़ छो। खुश रहो। ले आन बप्पा, उ असल में देर से होई गवा, गड़िया खराब होई गए, तो हुआँ गए उनके तो मैकेनिक से नाहीं मिले, तो हुआँ से पैदल आवे पड़ा। बगैर जाने समझे तू भंगार गाड़ी ले लिहो, तब वो बंद ना होई, बैठ के आ जाई। बप्पा भंगार ना का भैया के 1 महीना के तनख्वाह लाग हुआँ। अरे तो 1 महीना तनख्वाह में हमार दिल जानत है कि कौन मेरे के लागत है, हमें ठीक बहुत दिल जानत है। ढकेलो भंगार अब। हम बनवा लिए। हाँ, जाओ, रात दिन हो गाड़ मराओ, आओ, है गाड़ी में लगाओ। चौथ भाई, धा सारे आओ। अच्छा, ठीक है, तो कौनो कहा नहीं माना साला, झांझ भरे रहा तब से हमार। तोरे ही रहा, हम आए थे आधा घंटा बाद। चल ले। बदतमीज साले। ये का कुछ खेले गए बप्पा का? उहे खेली है रातों दिन अब। खेला है। कौन खेल? जाए दी और खाई ली भैया। और काका, का हाल चाल है? खुश रहो भैया, ठीक है। लेकिन माने के परी काका, पतोहियो ले आयो, कुछ बाटे ओटे ना, बहुत कंजूस आदमी हो। अब का करी भैया, काव बाटी, जब चूरा भूजा बहुते नाहीं है, मर मिठाई लावत ही पतोहिया, तो लड़के हैं घरे खाए लिया था। अरे पहिल पठौनी लाए रहा, गउँवा में कुछ बंटवाए दे चाही, खरीद के अपना। बा, अब कवन जमाना रहि गया बाँटे बूटे वाला, अब कोई नाई दुनिया में बाँटत बूटत है। तो एकर मतलब नाई बटोइबो उटोइबो तू? कहियो होटल सोटल मिले भैया, चाय पानी खवाए पियाए देबे, और चूरा भूजा नाई है। तू काका ऐसे आज 2 महीना से कहत हौ ना, गोहूँ दँवाई दिहन, हाँ, कहो रात चाय पानी पियाई देब, तब से होटल देखाने हो कहियो तू। अच्छा चलो परपंच ना करो, कहियो रोज, कहियो दिन मिले मिठाई खवाई देब, चलो। का भा भाभी, खनवा भय? दहिजरू पूत, तोहरे बाप का नौकर होई का, जौन आयो का तो खनवा भय कि नाई भय? आय? अब ई कवन मेर बतुआत हो? खाली अपने मर्द खत्ती खाना बनाइत है और केहू खत्ती नाई बनाइत बा। मने भाई, हमरा सबका कौन? भाग जा, नहीं मार मुड़िया उड़िया खुल जाए, यही लेके बताइ देत बाटी, हरामी नहीं के। भाग यहाँ से दलिद्दर। ई का बा भौजी, का झटिया? हाँ, है, लोगन कहिया हम खाना बनाए बनाए खवाए, इनके बाप का हम कर्जा खाए हैं। पतुआ हमार इतना सरियारी ही ना कि अपने गाँव में नाई ही कोई पतुआ। अरे काका, अब मही नवा नवा ही का पता, 4-6 महीना जब रही। 4-6 महीना ना, हाँ। इतना सेवा हमरे सबके करत ही ना, हमारो गोबरा के कि का तू से हम ए बप्पा। हाँ। आ? बहुत बुरा गुस्सा लाग है बस। का भाई? मने बताओ खाना के। चुप! चुप सारे। का भयो, कहाँ? कुछ ना है, पकड़ तू जा अपने घरे, तब बाद में आयो तो भैया। जाओ तो। पटीदार के सामने कोनो बात नाई कहा जात है। अब बताओ जौन बतावे क होए। गएन खाना माँगे हो, अम्मा बेलनवा लेके दौड़े दिन, कहा दिन तोरे कुल के धरता खाएन दहिजरे पूते हो। के रे? भाभी और के? मने इतना इनके हिम्मत होई गए? कहा थी ना, अपने मर्द के खाली खाना बनाई बस। हाँ। और कोनो सारे के संती ना बनाई। यही मेर कही? तब? अरे तो भद्दरा उतार देबे एक मिनट में गोबरे हम। अब जाओ बप्पा, हम तो कहते कोनो तू डायलॉग मारो। हाँ। हाँ। कह दो पतोहा। हाँ। ऐसा मार मारब यही लोग हम तुहें केउ बचावे वाले ना मिली। रुक जा, हम्मे नाई जानत ही भाई कितना हम खरुआ कड़ुआ पानी हन। बस। हाँ, चापब उलट जाई हम, मारब जौन झापड़। शाबाश बप्पा, कि शाबाश। तुरते आँख निकल आई। बस, बस जाओ। पतोहिया रे। का हुआ? गोबरा काहे कहिस कि खाना नाई देबे? का कहे रहे? तू गोबरा से कहे हुए कि खाली हम अपने मर्दे खाना बनइबे और तुहरे दोनों परान के नाई बनइबे। हाँ, नाई तो तू घर बगदावे आई है। बुढ़ऊ, उ मार मारब ना कि पूरा इलाका केउ बचाई ना पाई, एका जान लिहो। हम्मे मरबो तू? हाँ, तुहे मारब। आओ भाई, का बैठ के टुकुर टुकुर मुँहा ताकत हो? भाग जाओ, दिया बनाई एक बूंद खाना है भरमा से। भागत कि नाय रे, ये हम घुरिया देई। बताओ साला, पैसा न कमाओ तो घर में तनिको इज्जतिये ना है। अभी हमें सुने के पड़त। बप्पा, का भा, हो क्यों डायलॉग मारो? डायलॉगवा का मारी यार, वो हमें मार दी उल्टा है। कौन मेर? वही मेर। होका बिलान 10 फोन लगाओ। हाँ। हाँ। ज्यादा हौक दिस तू हो का? अब ओका कुल ना पूछो गोबरे। हेलो। कह दो घरे आओ। जय हिंद करत है, देखत हो? अरे कह दो जय हिंद बाद में करिहे, कह दो घरे आओ। पहले घर आओ बप्पा, गुस्सा है बहुत बुरा। हाँ, बतिया वैसे। हाँ, तुरंत आओ। हरदम जब होई तब जय हिंद, जय हिंद, जैसे कितना पैसा कमात है। आर्मी वार्मी में होते तो जिए ना देते। वहाँ उपाय है, 3500 कमात है, तब पर बड़का जय हिंद बप्पा। अब देख, बप्पा। ये बताओ बिलान दास, तू का सिखाए के तब अबकी लायो रहा दुल्हनिया का? का? हाँ। हम का सिखाए, हम तो कुछ ना है। तब वो के के खाना बनाई? खाली तोहरे खाना बनाई, हमरे सबके नाहीं बनाई? सबके बनाई है ये। तब काहे कहिस कि नाहीं बनइबे खाना? कैसे कही? गोबर के बेलना लइके दौरी, हम्मे दौरी बेलना लइके, कोनो बात हुए? अरे हम उन्हें वो मार मारब ना कि यही लकोम केउ बचाई ना पाई। हाँ भैया, शाबाश। तू ही साले डायलॉग का बतायो है। हम कुछु ना हम्मे ऐसे कहिस कि बुढ़ऊ हो, वो मार मारब कि लकोम को बचावे वाला न ठहरी। तो एका मतलब ई डायलॉग तुहे का बतायो है? हम नाई बतायन है। तब के बतावा? ई डायलॉगवा एक दिना हम एक ठो कैदी का कहत रहन फोनवा में। हाँ। कि कहन सात कायदे सात थनवा चलाओ, नाई वो मार मारब कि यही लकोम को बचाए ना पाए, वह सुन लिहिस वही। हाँ, तब वह डायलॉग मारिस हम्मे। अब बिलान दास मेर चली रहा है। हाँ। एक काम करो, अगर वह मानत ही तो मानत ही, नहीं तो ओका छुट्टी छुट्टा करा दिया। बस, बस। हाँ, हम यह परिवार के नहीं काम है। जैसे भैया घर बर्बाद हो जाए, वहीं रही है तब, ये मेर अगर करी है तब। तुहे पढ़ा लिखा के लायक के हन, आज हवलदार हो गयो। तो कहो बलाई हम? हाँ। कहाँ रे दिल लगनी हरामीन? आओ। नौवा बहुत सरियारी धरी नहीं उनके महतारी बाप। आवत हई। का हुआ मोहाल हो? बैठो इसी। बकचोदी करे हो, जैसे ड्यूटी चला जाओ, घर में मिलके कचाहिन कर लिए थे, ढंग से हमें ड्यूटी नाहीं करे देत थे। पूछो हमें कवन औकात होय के कहिन कि वो मार मार अब की कोई बचावेला न ठहरी इलाका में। काय कह रहे? कालियवा का पिटिर पिटिर कर। देखो। अब मार दो तो तमाचे तमाचा ना, अघाई जाबो। अरे काहे? ई का मारत हो? तेज ना मार पावत हो? भाई गाले चुम्मा ली था यार, तब काहे बकचोदी करत हो? लाल हो जाए गाल तब। अब देखो पप्पा, देखो। अरे छोरी पड़ोइला, बिल्कुल बदतमीज। बिल्कुल बदतमीज है। हमरे मरद का हाथ ना लगाओ, बताई। तू छोड़ो, हरामजादा हो। तुहे तो ऐसन मार मारब ना कि ये लोग हमको बचाए ना पाई। अब भैया वहाँ डायलॉग का हाथ ना मारो बस। वाह। खाली कहता हो कभी हमारे को दिन कि बचावे वाला क्यों ना मिली? हम रोज ऐसे ही करब। ये काहे कही का लइके आए रहे कि बाँट, काहे नहीं बाँटे हो तू? कहाँ कह के लाए रहे? वहीं से हमरे पप्पा से कहे रहे कि हम बाँट लेब चल कर घर। आए हो भैया? हमार बाँट दियो, हम अलग रहब। हम ऐसा कह के आए रहो? हम ऐसा नाहीं कहा। कौन मेर कहे रहा? हम गए तो इनका पप्पा कहीं। का कहीं? कि जैसे तू नौकरी पाएगो, कमाए लागो अच्छा खासा। अच्छा खासा? तब सार, मने अच्छा खासा नाहीं कमाई था। हाँ, 3500 अच्छा खासा तो है ही है। तब? तब कहिन कि जैसे आगे चल के तोहरे बाल बच्चे होइहैं, हाँ। तू अपने छोटके भाई में बात जाबो, हाँ। तो पैसवा बचाओ। हाँ। तब नाहीं भेजल रही कि बाँट लेबो तब भेजब, तब वो हमरे जबनिया से निकल के पप्पा की जैसे बाँट लिए, तब लेके आए। हाँ, तो बाँटो का ना, ना हम नाहीं रह पाए वैसे। नाहीं तो तू ना रहो, हमें नाहीं काम है तोहरे पतवा का। जाए हो? हाँ। भेज दे भैया, भेज, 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 नहीं करे। नहीं। नहीं, गोबरे, होका बलाए का है, हाँ। इनके बाप का, हाँ। और पठाई दिया, कह दिया कि हम नाहीं, हमार तोहार निबही, अपन बिटिया ले जाओ अपने घरे। बस, बस, हाँ, परिवार नाहीं अपन बगले बे आजन से। बस, नहीं तो बेकार हो जाए भाई। हाँ, बलाए लो, आपस में सब बतवाए लो, हम तो चल जाए ड्यूटी। ड्यूटी नाहीं, तोहे रहे एक बारी ऐसी। कान खोल सुन लियो। तो है तो ना रहबो यार। हाँ। वाह। अरे यार, हमरे नौकरी के सवाल है, हुआँ हमार ड्यूटी लागे इलेक्शन में यार। नौकरी के सवाल हुआ, चाहे जौन सवाल हुआ है, पहले यहाँ फाइनल कर लियो, तब जाओ अपन ड्यूटी की हो। वही दिन रिसियाए के ना जाए दियो, गए रहे 1 घंटा गोड़ दबाए रहे सो साहब के, तब माने ही। हाँ। हाँ। तो आजिन से तोहार मेहरारू यही मेर करी कि ना गोबर खाना बनाई दी, ना हम्मे खाना बनाई दी, तो कहाँ से काम होई? बताओ हथवा में ना करो, ना करो, ना, हम ऐसे करब। अरे मान जाओ। ना, ना, देखा तो पप्पा, देखा तो। करिए जा। जैसे सुहागरात जाते मनावे। बकचोदी। हाँ, कहीं के तब तू मूड़े चढ़ाए हो है, ऐसे सुहरा है, सुहरा है। अब दो ठोक मारो गलो पप्पा, देखो अब्बे। ना, ना मारो तहार भाभी। हम का करे मारे जाब यार, तू मारो अपना के हम मारब। तब फोनो के बलाई लियो, अपन जोन होए देख लियो, हमें तो भाई केहू तरफ से ना रहा है, जो वही ना बिलान दास। हाँ। कान खोल सुन लियो, हम घर आजन से ना बगदाए भाई। कि या तोहर बाँट दी, मेहरारू लड़के ले आए, और काल हिनके शादी ब्याह हो जाए ना, वो बाँट दिया। अब वो अगवा करे रही है पप्पा, तो हम पीछा करे पड़ी ना। तो करे ही पड़ी। तब? हमें कोनो दूर आया है? तू ना करे ना, हमें कह लिए दियो। अब ये में ना हो पाई। बप्पा, बतिया समझाता तू, इन्हों मना है कुछ कुछ। ना, हमार ना, हमार ना, हम बिल्कुल हमार मन ना, हम तोहरे सबके वर्षे रहबे। काहे ना रहे पड़ी? हमरे ना तो तोहरे बप्पा का देना, फैसला होई तब देखा जाए का होई। हाँ तो तू आए वहाँ छुई लियो, मत जाने तोहर का करी थे हम। वाह लियो। अरे बिल्कुल काली नागिन ही बिस्तुइया घते, बिल्कुल बिखमा भरी ही। तू एकदम निश्चिंत रहो। हाँ। हम तोहरे सबके वर्षे रहब। अइहें अगर अंचक पंचा करिहें, ले जाए अपने बिटिया का। हाँ, हाँ। बस। बस। फोन लगाओ, बुलाओ। हाँ, हम लगाई। उनका पप्पा भड़ुआ, भड़ुआ को खाते हुए देखे ना। भड़ुआ कहाँ चाहे भड़ुई कहाँ से, हमसे ना मतलब है। उन्हें तो बुलाओ खाली बात। कह दो, आओ हमरे घरे, हेलो? अपन बिटिया ले जाओ। खुश रहो, खुश रहो, ना का रहो। भड़ुआ। हाँ, हाँ, हाँ। भैया, हाँ, हाँ, और घरे आओ, और। ते हमरे घरे सारे। बस, शाबाश। पंचायत करे के है। बस, बस भैया। हमरे पप्पा बहुत बुरा झटियान है। एक तो वैसे काला है जो रिसिया जाते है और काला काला दिखाई लागत है। हाँ। हाँ। एकदम जैसे फेटार। आवत है, कहीं नहीं आई। हाँ। यह अरे अपने, अपने, आए? वहाँ खेता भर पूरा सड़वे चरे डारत है। चर लिया जो साँड़ का, हमें ना खटका है। हाँ। हाँ, पहले घर के मामला फैसला हुए तब बताई। का भाई, बोला करे भाई। आए गए। बप्पा? हाँ? हाँ, देखो खूब बुरा। आवे दे, रुक जा। हाँ, खूब बुरा हूँ, क्यों जाने हो? डायलॉग वाला ना। जय राम। जय राम। पहले ये बताओ, अपने बिटिया को तू का सिखे पढ़े तो पठायो रहा? का सिखे पटक पढ़ हाँ। जौन सिखावे चाहिए, वही सिखाना। का सिखायो रहा? सही चीज बताएन है, और का बताएन? कवन सही चीज बतायो रहा? कवन सही चीज? यह सही चीज बतायो रहा कि जाओ बाँट लियो तब रहो। हाँ, कहन तो रहा। यह तो है, यह चलत है। हमारा है, यह चलत है। वह ठो बाड़ी बिटिया पैदा किया, बेटा पैदा किया होता तब जान पाते हो। भैया हो। भैया हो करा था। ना तहार तहार भैया जाए गाल मरावे। तहार बेटवा और हमार बिटिया बराबर ही, ठीक है? हमार बिटिया केवल कम नहीं। तोहार बिटिया बहुत सरियारी की। और चिल्ला उल्ला ना ज्यादा। डढ़िया देखो। ज्यादा हमसे होशियारी ना चोदो। काहे ना एक बात जान पाओ, हमरे बारे में तोहे नहीं पता है। तो हमरे बारे में तुहूँ नहीं पता है। देखो, अगर अपने आप आए जाबे ना, हाँ। तो 1 मिनट लागी, 1 मिनट। तू 1 मिनट लगइबो, हम सेकंड लगाइत है। हाँ। हाँ। खा रहा था, कहाँ बिलान दसवा? दाढ़ी रखा है बकरा का थुआ। बिलान दसवा कहाँ है गोहराव का? कहाँ? गोहराव सारे का घर में होई। ई का भा हो काका, तोहरे कच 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 करिया। ओ भैया। का होई गए? कच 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 नाहीं पकई। हाँ। अब वो मामला बहुत गार होन जा। कौन गार होन जा? हाँ। हम्मे लाग कि मेहरारू मत हो रहा, अलग है तो तोहार का जात हो मार। काहे तू घर बक देबो आज इनसे हमार? जय हिंद, जय हिंद, जय हिंद। जय हिंद। ये चौकीदार साहब हम इधर ही कचान जाए तो बस जय हिंद। बैठो भैया। हरदम जय हिंद, जय। कचा जाबो तो अक्षर पढ़ लीनी ना। का? हे गोबरे बाहर हो जाओ तो बताई। पिताश्री। हटो वैसे वो बीच में। पिताश्री, क्या हुआ? पिताश्री, पिताश्री ना करो। पिताश्री के झाड़ चढ़ा है। कैसी के जा रहे हो? हम मुँह मारे दे जा रहे हो जे करी। याद है। अरे वहाँ जाने खातिर तो हम आए हैं। बाबू, हम तो आए ना यार, फोन के ये बताओ, इनसे कहो कि हम जवाब लेबै। सीधी बात, पॉइंट पर आओ गोबरे। कौन जवाब? खाला बाबू घर हो। बैठे कुछ पर पंचायत हो, हे गोबरा, भौजी गोहरा ला। हम ना बुलाई, ना बुलावे। बहुत खौहटे हो का, के जाए बुलावे? ई का हो काका? है, हिसाब किताब से बोलियो। काहे हिसाब किताब से पकई बोला? पाए गए, पाए गए बात। तो हाँ। लड़ाऊ हुआ है? काहे पकई पटीदार हुआ हमार? तो पटीदार तहार हुआ, मेरा लड़का नहीं हुआ। तोहार लड़का कहूँ खोलिला में से आवा है? हाँ, तो हमार दमाद, हमार लड़का है। पैदा करे रहे लड़का, लड़का अब मार दे, अब भैया। आया है, भैया। मैं जाके ड्यूटी पा। ड्यूटी पे नाहीं जाए के बिलांदा। जैसा ज्यादा जरूरी है, ये बताओ कि तोहार मेहरारू बनाई खवाई कि बाट के अंते रही कि छोड़बो? तीन मामला है तुम्हारे सामने, तीन सवाल। हमार सुनो, नाहीं बनाई खवाई। नाहीं बनाई खवाई। तू के हो बीच में बोले? हमार बेटिया हुआ, हम चुप रहो। बिल्कुल चुप रहो तू। बप्पा, बनाई है खवाई। नाहीं बनाई खवाई हम। नाहीं खवावे परी तो तू हमें छोड़ दियो से बढ़िया। ना छोड़बो ना कर, तुम्हें बनावे। नाहीं बनाई। जबरदस्ती करबो? हे काका, ई कुछ ज्यादा बोलत है, हमरे 2 मिनट खातिर हमरे जिम्मा छोड़ दियो तो। इन्हें तब भाई भड़वा, अच्छा। भड़वा कुल को हम कह रहे। भड़वा, भड़वा। ए, जमरिया संभार के निकार, बप्पा के हमरे उल्टा सीधा कहो भर ना। हे बिस्तुइया, चुप्पे बैठी रहो जहाँ ही जहाँ। चुप कालिया। जान पाए हो? हरामी का। हाँ। कालिया। तो बैठा का यहाँ जरा कहता वर्दी तो कालिया हमरे पप्पा के ना कहो, सांवर है वो। करिया है तो करिया नहीं कहा बे। तू ही पता नहीं कहाँ से पैदा होइ गया। कुछ इज्जत ना रह गई बिलानदास हमारा। हाँ। एक बार जाने रहो तू, और सारा तोहरे ऊपर बिसाई। कल किनारे ना जाए, छुए ना दिया थी। अब का तोहे दो जाए, जानो, हम ना क्या कुछ। कुल मिला के हमार भैया बिटिया समझाए के नहीं, बिलानदास। कह दियो कि आपन बिटिया लइ जाए, जौन दिहाल यहाँ जौन दइ दे हमार, और हम इनका दइ दी। नहीं बप्पा। नहीं बप्पा? ए चौकीदार। नहीं, ले ना जाए। चौकीदार भैया। तब का करें? ओकरे बिना हम रह ना पाई। ना रह पाइबा? बप्पा, यह हरामी। यह मेहर मटका है काका। जैसे कौनो में दूसर रास्ता निकारो कि बटबो न करे, उजाबो न करे। अब तो ही निकारो रास्ता, तू पढ़े लिखे हो, हमरे बस की बात ना रास्ता निकारे। कवन तब रास्ता हम जानी? हाँ। लिखे बहुत पढ़े लिखे हैं वहाँ। तू ही कौन उखाड़त हो सार? 3000 के नौकरी करके मूड़े मोतत हैं। कहाँ थे कौवा भरे हल्ला करे, पूरा घर हम चलाइत है। हाँ, घरा चलावत है, बहुत चलावे लायक है घरा। तू कै रुपया कौन काम कर? कौन के? वही। हमरे बारे में तोहार हक ना है कोनो बात करे। हमसे ना बात कियो। अरे, चाहे ना चुप रहो तो, बात। क्यों गाने में खर्चा चला लेबो यार? मने वो नहीं, कुल लंग से कमाई लाए तो ऐसे का खवावत है, भरावत है, अब आए हो नहीं ऊपर भोजन आवत हो। आए हो, ऐसे कहे? सिलेंडर के पैसा ना रहा, हम डलाए ना सार, बकचोदी ना करो। हाँ। सब्जी उब्जी के लाए हो, बना लेके आओ थे। का? सब्जी उब्जी। का हमारे सब्जी ना लाए पाई का? तोर मतलब का है रे? तो पार्सलिया दिया ना। ना, तोर मतलब का है, का बताओ? हमार मतलब ये है कि जैसे ऊ ना जाए। ऊ ना जाए? हाँ। तब ऊ ना जाए तब बटबे? अब तब बिल्कुल बटबे। बांट लियो बप्पा तब। बांट ली? अब देखो, अब खोल के कह दी। एक काम करो काका, वसीयतनामा लगा दो छोटके के नौवा, बल्लार चाटे। का वसीयतनामा ना, ऐसे कैसे लगा देब हम? गँड़ासा लेके मुड़वा काट ले दोनों जन का। ये बताओ, बाप महतारी ऐसे हत्तर हत्तर रहो, गाड़ी में गुहलाक रहे, पाल पोस के हत्तर कह दिया है, और मेहरारू पा जाओ, बस बांट लियो। ये कहाँ के इंसाफ हुआ सारे? इंसाफ उनसाफ नहीं, दुनिया में ये सब कुछ हुआ था। हाँ। हमार धर्म बना था कि हम पत्नी की तरफ से रही। हाँ। धर्म वाली बड़की। अब बाप महतारी कोनो वजूद है ना है। सुन लियो पहले। का है? अब का रह गए? यह रह गए कि समनो काला पीला कहाँ है? हमार मने मेहरारू कितना बड़ा औकात की काला पीला कही? कहबे कही जब करिया हो। अच्छा बाबू बताओ, ये तू चुप रहो। बुढ़ऊ रे, तोरे मुँह मुँह तू चुप रह रे, जूता से बात होई तूसे। भड़वा। तू ही हरामी हो। पट्टीदार भगाई दो। हाँ। काहे बप्पा हमने उल्टा बोला? ए करिया जा ना मारो। ऊ पट्टीदार होने ना मारो। पहले बप्पा इन्हें 20 दियो, दाढ़ी बनवा का झाड़ तुल के था। 20 ना झाड़ दे देबे उन्हें हम। अरे 20 हाँ। में मरा गिराना है, ठीक है, बहुत गुठलियान, गुठलियान है। वो तो तोहार चेहरा में बतावत है कि कितना औकातदार हो तू। हमार बात हाँ। हमें लगे रही बस, हम एक में जैसे काव काव देबो, हम खेतवा में आधा कह दियो। कुछ ना देबे, एक फूटी कौड़ी ना देबे। कान खोल सुन लियो, जाओ 3500 रुपया पावत हो, बस। और वह 3500 लेके और खाओ और रहो, जाओ क्वार्टर ले लियो। रहा जाए रे। हाँ। नहीं ले जाई, अब तो चलो। पैंतीस सौ बप्पा वहाँ तोहार दियन हुए। हमार दियन हुए। खरते यार। बप्पा का शुक्रिया अदा किहो तू जिंदगी भर। अबहीं नाहीं देबो, जहिया मरबो वही दिन तो है ना? एक बार धरा है, एक बार नहीं दिया। लिहियो। ए, केका बरवा देखावत तू? एक बार नहीं दिया भाई। कौन बार? बप्पा को बरक दे दे हैं। और का? हाँ। डांट खाली पूरा बार हम पकड़ ले लियो। बरवा लिए ला खाइए हो तू। लिहो। आपस में बार बांटो। और हम लेके जाई थे, हम क्वार्टर लेके रह पाए। हाँ, जाओ। हम मरी जाइए कहीं। जाई थे, जाओ, साहब के गोड़े वोड़े गिर कर रोए गाए ले, कोनो मेर व्यवस्था कर दे रूम। चलो बाबू। जाओ। चलो करे जा। चलो, जाई थे, उखाड़ो जाए। जाओ।